नोन पालिश ले है, हाँ? नोन पालिश? बहुत छोट लागत बा ई। 0 वाट के आई, कै वाट के आटे? 100 वाट के आटे, एकरे न लागे। हाँ, का चूड़ी वाला चूड़ी, चूड़ी पहिन लो चूड़ी। मेहरारू चार पाँच दिखात नहीं है। चली फुसलाइ के पहिराई, कच्ची कच्ची चूड़ी लेई, पक्की पैसा के लेबो करब। अरे भौजी, चूड़िए पहिनबू? ए मंजौका काकी, ले देखा, एक नंबर बनारस दिल्ली से चूड़ी लाए है, अबकी पहिरे जान ले, आजीवन चले तोहार सब, कबो फूटे ना। चाहे जितना झगड़ा लड़ाई करबू, चाहे जितना गदेला मारबू, पर चूड़ी न फूटे, हाथ होत भले टूट जाए तोहार। ए काकी, तनी बोलउतू तो चुड़ियरवा का, ना चला जाए के जान, चुड़िया नीक नीक ले का हो। बोलाई, भौजी का नीक चूड़ी ना ले रहत, कच्ची कच्ची ले रहत, को फाट डावत है। हाँ। चूड़ी नीक ना रहत, ओकर फूट जात। अरे बोला ले, पक्की चूड़ी ले, यहीं पक्की बनारसी ले, यहाँ बनारसी में देख ले। हाँ, बोलउतू रच के जो ना। यहीं और अच्छी तो पहिना दे चूड़िया तो। हमहिन पहिन लेब, तू सब जनी न पहिनबू, हमरे ना आया है, तू सब नीत पहिने बाटू। आवत ही। आई लगा में अउबे कि लग्घा घास खवावत है। घास ना खियो तो उतरवावा। आई अकेले उतार लेत का होई जाए? अबे हाथवा फैलाए रहू तबो डाउन कइलू। आई उतरवा ला का? आई हम कह के जान उतार लेबे। ले। पकड़वावा का चूड़ी फिर पहना दे। देखी तोहार अब की दिल्ली वाली, बनारस वाली चूड़ी केतनी नीक लाए हा। देख ले, उठे तो ला रहे, दू दौरी, एक दौरी बेच ले। अरे दुई दौरी कैसे लेके आया हा? मुड़वा पे कैसे देखाती है हमका? बेच के फिर गए लेके आए घरा से। तो दौरियो दे दे का? जेका पहिनाया है। आए, आए घरा, कौनो जरूरी है कि गटइया में लग का जब खाली होई तो। हाँ, खोला देखी तहा गठरिया पहले, चूड़िया उड़िया। अरे देख ले, ऊपर ढेर एका बिखरवावा जिन भाई, अगर पहिरे कोई तब। थोड़े मिले, देखे मिले बिना। आए भैया, बिना देखे न बिना पसंद करे, आए। देख ले फिर, देख ले। देख ले, कौन वाला पहिराई। लिपस्टिक उपिस्टिक ले है, बिंदी उंदी? सब चीज है, तू देख ले, जौन तोहरे मन देखत क्या वासलीन ले देखा, चाहे जैसे गंजी के दर्रा फाट है, तब वही बंद कर दे, एक नाक लगाई। लेहे तो बड़ा बढ़िया है चूड़ी उड़ी। सब ले ही। और वीआईपी सामान आई देखा दिए, बनारसी चूड़ी है, हियाँ के अपने हियाँ के नवा। कै रुपया दर्जन देता है का? ई? हाँ। हाँ, तो 70 रुपये में, लेकिन तोका 50 में दे देब। 50 में? हाँ, तोका 50 में दे देब, हाँ, 70 रुपये में भाई। लेकिन अब बड़ा महंग नाई बतावत है तू। हाँ, वहाँ, आए, बनारस से चूड़ी लाए, कितना माँ के भाड़ा पड़ गया है, कमाई जोड़े लगी तो कुछ कमात ना नहीं। हे देखा, हे 30 रुपये दर्जन पहिने रहे, कमाई नीक नाई बा। तो 30 रुपये के तीसों दिन चला लो, जान ले बहुत है। आए 30 दिन ना, एक 6 महीना पहिने होई गया हमका। आए हा तू बतावा। एक चूड़ी यहीं धरे, यही देखा, यही वाला बा, देखा, यही। एका पहिनबू आजीवन चले, कबो नहीं करबे, नहीं करे, फोड़बे करे, चाहे तू जितना झगड़ा लड़ाई करबू। ई कवन चूड़ी या? अरे दी रबड़ के चूड़ी या, पहिने रहबू तो जनाई यहाँ पहिरे, चाहे तू जितना बताओ तो गदेलक मारबू तब फूटे ना। जिन भैया तोरे लाए, हमरा बेटौना ला चूड़ी कड़ा ना ले है, यहाँ करीबा जौने से नजर उजर ना लागे। गदेला उदेला के उतना शौकीन ना है, हम गदेला सदेलक ना ले। चूड़ी तो बढ़िया। बाटे दू तीन ठी बचा है, अगर ले तो अदला ही लइहो। देखी मेरा बेटौना खोए। देख ले का। बहुत छोट लागत बा ई। 0 वाट के आई, कै वाट के आटे? 100 वाट के आटे, एकरे न लागे। हाँ, कड़वा ना। एकरे साइज ना, 0 वाट के आ। ई हमरे बेटौना खोए ना। दूसर ले आइ देहा फिर। चला ठीक है, ला दी भाई। और सुना, जौन तू चूड़ी पहिनावत है, तार कच्ची रहत, चूड़िए फूट जात है, हमरा काकी हरे बतावत यहाँ। अरे तो सास का हथला धै धै गरियौबू और गदेला मारबू तो चूड़ी नहीं का, लोहे की चूड़ी पहिना दे, तबो सार पटक फूट। हाँ, दहिहरू तू हियाँ देखे आवत है, सास का गरियावत है, मारत है। ना, नहीं कि इन जात बतावत गया। लावा देखी कलाइया उलाइया तो है। हमार कलाई जिन देखा है, हमार कलाई देखे लागत है हमका ई काकी पक्का छिनरा है का ई? छिनरा उनरा ना, यही आ चुड़िया रही, कलाई पकड़त तो उबे उबे अगर नरम रहे तब चुड़िया चाहे ना साबुन लगावे के परे, वहीं एक बाल्टी का मतलब है। चुड़ियाइन चूड़ी पहिनावत ही, तू चुड़िया रहा, मान ले हमका जौन पसंद है हम लई लेबे, हम अपने घरे अपन साबुन तेल लगा के चढ़ाई लेबे। तब तो बहुत बढ़िया है, ले लेबू, कम से कम फूट गया तो हमका डाँड़ो न भरे के परे, लई जा अपन जौन मन कहे लई ले, ये पूरा लई ले। पूरा भाई, कै रुपये के दई देबे पूरा? अगर ये साड़ी में मिलावत होते, या ले, या रखे बाटे, एमक ले लिया, जौन साड़ी पहले हाँ, ई बम्बईया चूड़िया ना? बम्बईया ना भाई, या हुआँ कलकत्ता ही आई। कलकत्ता के आई? हम कलकत्ता चूड़ी ना लेब, हम कलकत्ता चूड़ी सब बेकार ही लागत है। हाँ, तो कहाँ के लेबइया? बनारस वाली लेबो? ये मक ले ले बनारस हाँ, वाली। ये बनारस वाली दई द्या। कै रुपये के देबे? ये ठीक है बा। ठीक ही है ना काकी? पक्की चूड़ी है। पूरा लेबू? पूरा लेबे, कतक देबे? पूरा तो भाई तू ना ले पाबू। काहे ना ले पाउबे? तोहार औकात नहीं दिखाता है पूरा ले, कम। आ का औकात दिखात है चूड़ी उड़ी ले बारे? 50 की नहीं, 600, 600 का है पूरे। ले जा खेला बेटवा तू, ले जा। जा। ये कहाँ से लइ गया? हमरे केस लइ गया का? तोहरे केस ना लइ गई, हमरे घरे के आटे पहिनी चूड़ी पुरान फूटी टूटी मा गदेला खेलत रहन, लइके थई गई आटे। हाँ, ले, 600 रुपया दे लइ गया। 600 रुपया? हाँ। इनका तो चूड़ी काकी बहुत महंगा है। अरे मंजौका काकी, कल वहाँ बनारस से लाई, कितना मार भाड़ा पड़ गया भाई, 1000 रुपये कितनी खरीद पड़ गया, लेकिन अरे दे देते। कौनो भावो है, 600 रुपया ऐसे सती है, पुटुर पुटुर निकल जाए। एको न टूटे, गारंटी है, आजीवन चले, चाहे बतावत है तू, चाहे जितना लड़िए झगड़िए, लेकिन ले ले हो, चल 50 कम। चूड़ी का तो आजीवन चलत है। हाँ, ये चले। मंजौका काकी अरे कुछ कम करिए कि इसे जितने कहा था उतने थोड़ी है। अरे ले, 10-20 कम दे देंगे। और भाई, अब खुदे कम कर बेचत ही। अरे, औरो चीजिया देखा दे है, ये देखे का। हे, नीक बा काकी? ठीक तो है बा। नीक तो लागत बा ना? हाँ, अच्छा लागत बा। अच्छा लागे ना हमरो? हाँ, हाँ। हाँ। कै रुपये के देता है ये का? अगर रात में पहन के सोबू ना तो बिछौनो में ना फंसे, इनमें दूसर चीज लागा है। अच्छा, अच्छा। हाँ, ये टूटे उटे के ना ने। ले, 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 यो ले ले। नोन पालिश ले है, हाँ? नोन पालिश? हाँ, जौन अंगुरिया में लगाई जात है। अच्छा, हम कही जौन चाट जात है, पर नोन कहत है। चाट जात है। हाँ, तो नोन कहत है, नीन पालिश बोलत है। अच्छा, नीन पालिश। उहै नेन पालिश, मान लो हमसे गलती होइ गया, तोहका सही बतावे के चाही। बहुत अरे उरे है, का वही सब निकलवा, मतलब, वही लेबो ओबो ना। काहे ना लेबै? देखावे के माने ना लेबै ना करबै। ले ले तुम, ले ले, यहीं बा। हमका लागत है पुरान पुरान धरे है। का हम भाई परत रहे का, अबे देख ले, कोई सील नहीं टूट गया, सब सही बा। देखत ही सब सील ये है, पैक ना, ना, तहार। लगावत है। आ जेकरे घरे रहत है, घेउरते होइए का हुआ तहार, ले, ले, लड़किया बच्चा। ले बे, हमका और दुआर देखे क्या है, तोहरे के तोर ना हो क्या है, एक हमका बेचे क्या है, महीने दिन भर तो पैसवा अगली दान ले ले है। देखा, ये उधार बाढ़ी काम न चले, ठीक है? हाँ। चूड़ी ले जा, धर के आवा, पैसा लेके आवा, भने से हम बैठा है। बैठा रहबे? हाँ, 100 रुपये एक लाऊ। हाँ। और एक ले आ। 10 दूना 20, 25 रुपये दे दो, 5 रुपये तो कहीं छोड़ देते हैं। जा देख ले, 425 रुपये लेके आवा भने से, हाँ, हम बैठा ही। 425 रुपये भैया तोहार इतने सामान का? 300 चूड़ी होई गए, और 100 रुपये के जौन झलवा बलवा ले है यहाँ, और 25 रुपये की है, चला तू 420 लावा बस। 420 लग चलो जाए। ठीक है, जाता ही देखी थी, अगर होए तो ले आउबे ना, फिर देखा जाए। ये सर, हमका आशा जिन धरावा, लग जाए को तो लग जाए ना, फिर माध्यम जाई। अच्छा चलो ठीक है, जाई है ढूंढ के ले आई। जा जल्दी से लेके आवा, हम बैठ लखा रही। जाते हैं। देर जिन कराबे, हमका कहियो तो गाँव देखे क्या है। मंजौका काकी तू नाय पहिरत क्या है? अरे बेटवा, अबे हम गए रहे चंद के पहिर के आए, यही तो कर लखत रहे इतना दिन से, उबे नाय भैया। अरे तो कमो जरूरी है, इतना जल्दी भाग जाओगे, जान दिया हफ्ता महीने पर आई तो हब्बे। जरूरी ना रहे, हमका चंद के चली जाई पाई, यही का जानी कब आई है। महंग पाए होबू एका। हाँ, महंग तो मिले नहीं। तो चंद के इतनी दूर गाँव 20 रुपये भाड़ो दे के, पहिर के आओ, दुआरे आए थे तब आओ। ये मेहररुआ है ना, बहुत लेट हो गया, काज नहीं, घड़ियो भुलाइ गए। बहुत छोटी नहीं बा, बहुत शहर बाद बा, देखा आवत कि ना आवत। वो जितना पहिने बा, एको पैसा खरीदत ना है। अरे तो जब जाए लागता हूँ ना बताए पाऊ, वहीं बतावत तो गया ओकर तो। सामने कैसे तोका कह देगी ऐसे बात है? अब ओकर सामने कह दे तो हमार जीव घेरे। ओके मतलब लौटे का आशा ना ने का है? अब लौटे का आशा ना बा, बेटवा बहुत हाथ छूट गया, जेकर पास सामान टार ले, तुरंत लाई ले। तैसे तोका बतलवाए रहे, सब जान तो चुप्पे चुप्पे धाई ले। बैठ गया रामायण सुनत गया, बतावा, पता ना हो आवत है कि ना, जौन पता लागे कि कमाए कि ना है, वो घर धन पयारी मिलाई। का बताई, हमको बोलाउत ना सकत है। ये करिए घर है मैया ने। हाँ, वो कहती है, बाहर जाते। जाते हम घर में घुस के उनके मांग के लाओ, काहे को बड़ा घबरात गया है। बहुत सोचें गया वो। हम सब दुआरे हल्दी बैठे ना दे तो का। हाथ लगवाओ तो बताई, कौन में लग भागी हैं? हम ई बार को दुआरे हल्दी बैठे ना दे, बहुत हरामी बा। का जानी बैठ के गाली में गाल देते देते बतलात रहू, हमका का पता कैसे नहीं अरे तो सबके सामने कैसे कह दी जिन बैठा। बतावत गया, चोटिन सोटिन मनई घरे बैठा के, जाई देखी पता नहीं कहाँ गए।